आवा, चला। एक बात तोसे पूछे के रहा। बात तो हमसे जिन पूछ, जहाँ जाए को जो। तू जात आई है इधर, कैसे के मारत है तू? तोरे मती सब छिनरा थोड़ी ना छिनराई करी, समझला? ए रे! का? कायदे से निकल जो, नहीं तो भाई चप्पल निकाल के मारे लागे। पूछे लागे, भैंस हमार कहाँ गए, तुरंते मार दिया तू। अच्छा भैंस, तोर भैंस तोरी मौसी के यहाँ गा है। अब तू भाई छोड़ा, बता, अब चल एंकरे घरे, एंकरे पतोही बता लिया कि यहाँ डायरेक्ट लगे छिनरई करत है। ए, पतोहिया के हमरे ही ना बहिन हो गई, एके आ जाई है लिया बोकरी चरावे, चल निकल। तो चला, अब तू मार के बहुत बड़ी गलती कैले है यार। पागल। आवा तू बैठा, आवा, बोकरी वह चरत है ना, बैठा ही बैठा। ई गए त गए कहाँ? एक दुपहरे के निकली बा इतना घमोय में, कहे जो बकरी देख के आओ, लेकिन कतौ लौकतौ ना आइने। कहाँ देखे को इतना देर से हम हेरत ही। देखी वहाँ त। ए बच्ची, तै सुनता? ई बतावा, हमरे बुढ़वा के और हमार बहिनी के तो लौकिन का तो? हाँ, हाँ, एकदम देखे हम। जौने समय में हमने छिंदराई करक चाहिए ना, वो समय में तहार बुढ़वा तोरे बहिनी संगे मादे छिंदराई करत है। वही जाके देखा, डारे बैठा हुए। डारे तरे जाके बैठा ला। बकरी चराक बाहर। बैठा रहा ना। और लगवा एकदम सट के बैठा। बतियावत रहला। बुढ़वा? हाँ। और का? कौने डारे पे? हुआ, हुआ, हुआ। वही अगवा डलवा पे हमने जाती ला भाई चलावा। आज देखा ओकर खैर ना, आज को देखा का हाल करी था हम। इन्हन ने गांव के सबसे बड़ा निकम्मा और निठल्ला लड़का है, और ऐसा लड़के आवे तो बोलू जिन, ठीक ना? हाँ, ना बोला। हाँ, बहुत हरामी है ना इन्हन। और ये कहत है ना, तू अच्छा, ई बताओ, तोहार मौसी कैसे है? ठीक ठाक है ना? अरे बुढ़ऊ, मजाक मजाक मत कर। मजाक नाई करत है, ई कहत है, अपने मौसी के नंबर देतू तो हाल चाल पूछित खाली, कैसे हैं, कैसे नाई। नाही बुढ़ऊ, का बोलत, हम अपने मौसी से बतियाबे नाही करे, तू बतियाबा। अच्छा, तू अपने मौसी से हाल चाल ना लेतू? नाही। चला, अब तू अच्छा यहाँ आई हो, कितना दिन रहबू? अब रहब। अच्छा रहबू ना? चला तब ठीक है, तू हमरे साथे ना रोज बोकरी चरावे आवा करा ऐसे, और तोहे लेके आइब अपने ना बोकरी के साथे साथे पूरा तोहे गाँव घुमाइब देखाइब ना। और यहाँ जितना लुखा है, जितना सारे हरामी हैं लड़का कुलहिन के देखाइब, उन्हन से बोले ना हो ना। और ओकरे बाद का कही जात है, तोहे ना शाम के ना का कही जात है, ठंडा समोसा कुल चीज लिया लिया खियाइब ना। खाली एक आध दाई ना अपने दीदी के मोबाइलिया में से चोरी से ना अपने मौसी के नंबर निकाल के लेके आऊ, तब तोहे ना ठंडा बड़का वाला लिया के पियाई, ठीक ना? अरे ब्रो, ठीक बा, ठीक बा। अरे बाप रे बाप, ई तो लागत ई सेट कर दे अपने मौसी से। आ का बुढ़वा लौकता हो ना? अच्छा, वह बैठन, आज तिनका हम देखा इनका का हाल करे। काम करी का, अब बोकरी हाँक के ले चली ना घरे और चली तोहे साथे साथे दुकानी पे लिया के कागदा घुमाई दे ना। हाँ। ई बताओ बुढ़वा, तो एक दोपहरे से के लेके गायब है और हम दोपहरे से हेरत है, रोज भूखा प्यास लग जात रहा, आज भूखा प्यास ना लागत है। आय, और का कभी दलिया कहते बताओ तो? अरे तहू गजब भाई, करीब मौसी के लिलगा ले जाए, पहले मारे लागे, पहले पूछे ना। तै ऐसे छिनराई पे कर रहे का सब कहत रहा? नहीं दीदी, हम नहीं आत रहे, लिया कान जबरदस्ती। जबरदस्ती, हम जानी था जितना हमार बहिन आवत है, कुल मिले से छिनराईपन करत है। अरे पूछ, हम खाली बोकरी चरावे बिना लिया रहे बस। और का कहत रहन जाए काहे के? कहत रहन अपने मौसी के नंबर दे दे। नहीं, ई कहत रहे तू अपने मौसी से बतिया। मौसी के नंबर दे दे ना। और मौसी के नंबर का होए? अरे तैके नाई पता हो, हम ई कहत रहे कि तू अपने मौसी से फोन लगा के बतिया लेवा कर, नहीं तोहार मौसी तोहे बिना रोई है, यही का। हमार मौसी हमें टेंशन रहे के चाहे ना, तो तोसे काहे टेंशन होता? अरे तैके ना, तोहरे बिना तोर तो के टेंशन करत नहीं, हम ओके कहत है ना, ओके टेंशन, ओकर टेंशन होई ना। मते सब नाई ना, ना टेंशन करे। और तो कुल घरो कमाओ बाबा, घर काम कुल बाबा। अरे तो हम बोकरी चरावे आए रहे ना। तो बोकरी से हाथे से नोच नोच और मुँहे में खियावत है। आय हाथे से नोच नोच खियावत है। अब हाँ तोहरे मौसियाने कहूँ भाग जाइए ना तो समझ में आ जाए। और मौसियाने के नाम हमेशा जिन लेकर मौसियाने ना हुआ जो रखा रहा था, मौसियाने ना जिन लेवा करा, समझे ना? एक चीज बताई जाई, अपने बहिनी के सामने हमार बेइज्जती जिन कर, कितना ना तो रिस्पेक्ट है हमार। रिस्पेक्ट है? हाँ। रिस्पेक्ट कही जात है। हाँ, और ये बताओ, और कुछ ना कहत रहा बुढ़वा? नाही कहत रहे, अपने मौसी के नंबर दे दे, का बोले, तोके ठंडा पिया समोसा। अरे गर्मी पड़त हवे तो ठंडा पियाई सकी थे। ओइसो ठंडा समोसा खियाए पियाए सकत है। नंबरवा ले दे, ना समोसा खियाए पियाए सकत है। हाँ, तू वही कहत रहे, बोकड़ी लेके चला घरे, तोहे लियाई चली ठंडा और समोसा खियाई आई। लियाई के? हाँ। वहाँ से घरे ना आए पाए। अरे तो वही गरम गरम ठंडा ठंडा मिले, और गर्मी में के गरम गरम खाए? अरे गर्मी में गरम ना है, मतलब समोसा गरम गरम, ठंडा ठंडा ठंडा। और ना कुछ कहत रहा? नहीं, कुछ नहीं कहत रहा। बुढ़वा के संगे आवा जिन कर, एक नंबर छिनरा बुढ़वा हो गए, एकरे संग कतौ जिन रहवा कर, जिन आवा जावा कर। अरे तोहरे से कमा ऐसन जनाता कि नहीं पटाई के बियाह कैले है, ऐसन बतावत है। जब तोहरी नाई हम रहा पटाई वाली, तब हम पटाई बा। आज तो हमेशा चारों डाकर डारत रहत है, छिनाई करत रहत है। एक चीज बताई दे पतोहिया, देख तोरे बहिनी के नाते हम कुछ बोलत ना है। हमार बहिन जाने तो कितना बड़ा छिनरा है। ऊ कहिया जान के आ जाए आवत ना। हाँ, तो का हाल खबर ना लेत का? उ सब जाना था के कैसन बा। अच्छा, छोड़ा जाए, झगड़ा ना। आवा हम तू चली ना, बोकड़ी हाँक के लेके आवा जाए ना, ओकर मतलब हम तू बोकड़ी हाँक के लेके आवा जाए, तब चला जाए अकेल ना। जो बुढ़वा हाँक के लेके आओ बकरी, तुरंत चल, झाड़ू मार, बासन माज, कपड़ा कचार, तब खाना बने। अरे ई ना, तोरे बहिनी के लिया जाब ना, फटाफट हाँक के लेके आइब। एक खसिवा हाँक के आई, हम बोकरिया हाँक के आई ना। नहीं, हम ना जाब। आय? जा, हम ना जाब। अब हाँक के आवा, जा। जा हाँक के आवा। चल तू ना आवा। नहीं मार दीदी मारे। घिसराई घिसराई मारब, गुस्सा लग गया, मरेंगे, जाए हाँक के आवा। और सुन, बुढ़वा के संगे जिन रहवा कर, न तोके भेज देब घरे। ई बुढ़वा एक नंबर छिनरा, जितना हमार बहिन आई है, कुल मिला के, जैसे कजलवा आए रही और कुल मिला आए रही, जौन जौन कुल मिला के संगे छिनरापन करत है। एक नंबर छिनरा और आसपास के संगे ही रहा कर, खाली हमारे संग रहा कर और काम में जिन कर, कुल बुढ़वा से काम करवाई। अब चल घरे, बुढ़वा लेके आए बकरी से पाई अपन। देख के चला रस्तवा। देख के चलत हई, ई कहत हई भौजी, एंतल बोतली कतौ हेलान लही का, नहीं पतल ते लई जात हऊ। बोतली हेलान लही? हमें लागत तोहले खेतम पला लहा एकले वदत है, एने पकल के घले लई जात हऊ, बनबू ता। बान्ह हम ना ले जाते घरे, हमार बहिन हा। हाँ? ई तोहार बहिन है? ना लागत का? ई तहिया बहिन है? एके 17 था, 16-17 साल हो गया। भौजी, तू दद्दाली हमले थाथे तलू न, तू त तहु हमले दुइये बहिन हइन, उहो एथे मोत के लहिन, एक पतील ते इतनी लंबी ते लहिन, एन्हे बतइबे ना हाँ, तू। तो नींद के रही ना, अब बड़ी हो गई, तब यूं ना हुआ, तीन बहिन हो गई। ए भौजी, ए देखा हम तीन तीन फोन खरीदे है ना, ई तो हाथ ले ना। कपड़ा ना खरीद पाया, फोन खरीद लिहा? देता भौजी दान तू, ई ना, गाँव के हमरे सबसे बड़ा भिखारी आदमी रही हैं, गरीब। नहीं, भिखारी ना आई, तीन तीन फोन खरीदे है, ई तहबू त ना, कोनो के चुरायत नहीं? नहीं, तो लौटत है ता हम। हमें लागत दीदी चुराए हैं। अरे। हो सकत है, कहाँ से जे कपड़ा ना खरीद पाता, तो फोन तीन तीन ले ले। हाँ। नहीं, ई तहत है भौजी ने, अब तू अदल तहा ने, त हमारे इनते बियाह तलवाई देबू, आलाम थे तई लेब हमने। बियाह? हाँ। कुछ सोच समझ के बोला करा, समझा? भिखारी वाला काम नहीं कर दे, ओकरा बोल देवा करा। अरे नहीं, एथे नैती नैती फोन तुरंत ही दे दे भाई। देखी फोन उतार। या देता। चल। अरे हमार फोनवा कहाँ लेते जात हऊ? तो बियाह करबा ना? फोन देते अदल बियाह तलवाइबू, त लेतिन अब हाँ तुरंते हमार बियाह तलवाई तब। जब समय आए तब बियाह करवा दे। अरे नहीं तो फोनवा दे दे। ओइथे ता नाम है अंतल? साधना नाम हो। साधना? हाँ। तब त अंतल नाम बहुत पवित्र हो, साधना, ने? बहुत अच्छा नाम हो। पी थे नाम अंतल कौनो ना लथे हो? और पी से काहे? जैसे हमार प्रदीप हो ना, तो अंतल पी थे तौनो नाम लहा तो मैटिंग मैटिंग हो जात। और हाँ, लेकिन तू तो रहा नहीं। आ जा, जा। ए भौजी, अच्छा ही बताओ, तहिया तक के लई है? अब ओसे तोसे का मतलब, कहे तो कहे? जैसे पूछत है, तो पूछा जिन करा, बेमतलब का काहे है आई यहाँ?